जाना बच्चा। हाँ, बुढ़ऊ दादा। अबकी तो हम लेहेन जीत प्रधानिया। हाँ। अब पूरे ग्राम सभा में जाया और सबके घरे देख लिहे, जे गरीब होइहैं, जे दुखिया होइहैं, जे कॉलोनी के पात्र होइहैं और जे पेंशन के पात्र होइहैं, विधवा पेंशन के होए, भैया सबके एकदम निस्वार्थ। और एक काम और करे, जे देहे हैं, जे ना देहे हैं, अच्छा। भेदभाव कौनो ना करे के बा। अच्छा। जाने बच्चा? हाँ, हाँ। हाँ, सबका काम पूरा एक तरफा करे का है। और केहू सारे के एक्को अठन्नी हम खाए नाही और न कौनो एक्को साहब का अठन्नी हमें दे का है। और काम पूरा करबे। चला, आओ, चली बच्चा। जानता बुढ़ऊ दादा? का भा बच्चा? ईमानदार मनई कबो प्रधानी उरधानी जीत सकती ना है। यह क्या के मुँह है मार? अरे हम तुमका ना कहते। हाँ। और जे हार गइन उनका कहते हैं, बेईमान रहिन ना। अच्छा, हाँ, इहो सही कहत है बच्चा। अच्छा? हाँ, काका। पूरा एरिया काम करे के बा। हाँ। और मेट हम तुहिन के बनाउब बच्चा, काहे से ईमानदार आदमी यहाँ, और हमें ईमानदार आदमी चाही। और साफ सुथरा काम करे ग्राम सभा में। अपने सबका केहू से एक चवन्नी के जरूरत नाई ना, और ना केहू के हम जौन है एक्को पैसा लेवा चाहब। गरीब आदमी के भलाई करे के ताईं हम प्रधनिया लड़ा रहे हैं। ठीक बा बच्चा? ठीक है काका, लेकिन एक बात जान ला, बहुत ईमानदार बन के प्रधानी ना जीत सका जात। अब चला तू आराम करा, अब हम जात ही, फिर आगे आप फारम वारम भरी थी। सही कहता बच्चा, चला आराम है। हाँ।